यो भैया, गर्दा वाला काम करत करत उबियावन हो जाता। का करबे भाई, एक है अपन बाप बड़ भाई, तो सरवा शादी कइके मेहरारू संगे जब देखा तब सिर्फ घरे में मजा ली, और हमने से बात सिर्फ यही गर्दा माटी वाला काम करवाई। तू जा सीधा। भैया के यहाँ तो। चल तो। अरे बउआ, भैया, कहती जाई तरे ससुरारी घूमि आई, बहुत दिन आइ गए, अब सबसे मिलब। और हमार सढ़ुआइन काजल भी आई, उनका छुट्टी भा बा। चुप बहनचोद। का रे सरवा, एकर मतलब तो एबे सढ़ुनी के जाबे पटावे। का रे बहनचोद। हाँ भैया, एके पहले नहीं था सरवा। भैया, ऐसा बाबा काजल की हाँ में थी और सबका हाल समाचार पूछ आऊँ और तोहके बताऊँ। तू नहीं जाबे, हम जाब। हम जाबे, तू नहीं जाबो। भैया, हम छोट भाई, हम जाब। कहत ही हम बड़, हम जाब। हम जाब, कहत ही नहीं समझ में आवता। कहत ही मार हो जाई मातोर। अरे सरवा, छोड़ा दे। अबे, अबे, बड़का छोड़ दी तो। रुक, रुक सारे, रुक। चुप सारे। बहनचोदो, अरे ना, ऐसे करे ना, तुरंत दुनो मिले जासो, हम अकेले सब खेती बाड़ी देख लेब। जाओ। हाँ, ठीक बा। काजल के तो हम ही लहाऊ। हाँ, पटाऊ हम, देखाई जाई। चला। ए भैया, रुक, ये कहती तू यहीं रहो और हम पेशाब के बस तुरंत आइए। दे यार, तहूँ। बहुत ठीक बा, अच्छा जा। बहुत जबर लगा भाई। ऐसन करी, उन गहन पेशाब करे और हम उनसे पहले पहुंच जाए और काजल रानी के पटाई ली। अरे जीजा तू? अरे सढ़ुआइन तू? अरे जीजा उठा, उठा, उठा। ए, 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 सढ़ुआइन। हट, भोसड़ी वाला कौन है रे? आवाज क्या करत हो? कौन है रे तो ई बहनचोद? अरे बहू, कब आ हो? अरे बाबूजी, बस अब ये कहो थी, पालागी। खुश रह बाबा, खुश रह। बिट्टी, ऐसन करे ना जा, बहू के पानी उनी पियावा, हम जाती भैंसी कोयर डाले। अच्छा ठीक बा बाबू, हम पिया देबे। जीजा जाते पानी लेके अरे आओ। चल, तू पानी सानी होगा भाड़ में, हम पी चुका। अभी बागी भैया आवत नहीं, नहीं, ऐसा करी हम पहले पहुंच जाई। कितना चालाक है वो, गरहा पेशाब करे और हम यहाँ निकल दिया। कहाँ चली गई मर्दे, देखात नहीं बहन। ए। भोसड़ी वाले भैया, तू पेशाब करे गए, हमसे पहले कैसे आई गए? वो तो हमारा बहाना रहा, हम पेशाब करे नहीं गए, हमारे काजल रानी से मिलो। अरे छोटका जीजा, तो हम आगे का गोड़ धरे? नहीं, नहीं, आओ, गले मिलो, गले मिलो। ए, ई तोहार सढ़ुआइन नहीं, ई हमार सढ़ुआइन हो, हट जाओ। भोसड़ी वाले, ई हमार सढ़ुआइन नहीं, हमार। तबे बताई, निकाल। जीजा, ए, रह दे, रह दे, रह दे, जीजा। हट। जा लाला, जा। भैया, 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 हमने काहे लड़ती जा? हमने दुन्नो जने भाई भाई हई जा। नहीं, कुछ नहीं भाई, भाई, भाई सिर्फ घरे, यहाँ सिर्फ काजल रानी हमार हई। रानी। अरे बहनचोद, और कैसे लड़ते रे सारे? बउआ, मतलब काहे झगड़ा करता तू लोग? काजल बिट्टी जाओ तो। बउआ हरन, काजल बिट्टी के शादी लग गवा बा, अपने भैया से, अपने बाऊ माई से बताई दो। और बउआ, तू सबके घरे नहीं जाए बा, जब से शादी न बीत जाए हमरे काजल बिट्टी का, यही रह जा। बाबूजी, आओ थी। भैया, चल चली जा घरे, हमने अपने मौत का तमाशा यहाँ ना देख पाऊ। एकदम न देखई भाई, चल हमार भाई है। अरे, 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 कहाँ चल देन भैया, यहाँ आवें। पहले चैनल के सब्सक्राइब करें और जौन लाल कलर के बटन बा ना, ओके दबाई के करिया कइ दें। और लाइक करब मत भुला, और वीडियो के शेयर भी करब और कमेंटो करब मत भुला जा। अरे भैया मत जा, अब सस्ता भैया है। भैया, अगर हमारा वीडियो 1K कइ देबा सब्सक्राइबर, तो इतना बड़ा सा केक काटब। नहीं। अरे नहीं भैया, इतना ही बड़ा केक काटब।